रहे, दबदबा बना रहेगा। अब बाबू। केस के दबदबा बनवता है? अबकी चुनाव में खड़ा ही ना, अबकी प्रधानी जीतब। तो हर दाईं चुनाव में खड़ा हो तो कहाँ जीतबे करत है? अबकी प्रधानी जीत के देखाउब बाबू, उ तिलक धरिया है ना, हाँ। उ अबकी हमरे कैती है। उहे तिलक धरिया, उहे तिलक धरिया तुका लीपे, तब की 2 बीघा खेत बेचे रहा, अबकी तुका 4 बीघा खेत बेचे के पड़े। प्रधानिया जीत जाब त इकट्ठे 10 बीघा खरीदब और एक फॉर्च्यूनर। तब की खड़ा रहा, अब की बैठ जा, तबे जितबे, नहीं जितबे ना फिर। और तिलक धरिया के साथ छोड़ दे। हाँ। तिलक धरिया पे हमका पूरा भरोसा है, अब की वोट हमका जिताए दे। का सचिन, आ गया? हाँ। चुनाव तैयारी जोर शोर से चलत है? हाँ, हाँ। तोका कहे रहे सबके घरे 1-1 किलो मुर्गा पहुँचा दे, पहुँचाया? हाँ, पहुँचा दे। और जौन उ कहे रहे? उ तो नहीं पहुँचाए यही। कब पहुँचौबे ओका? कल पहुँचा देबे। कल, कल तो वोट आए, का चाहता तू, है? का चाहता? हम चुनाव हार जाई? नहीं। तब फिर जा जल्दी पहुँचाई के आवा। ठीक है, हम पहुँचाई के आवत है। हाँ, जा पहुँचाई के आवा। चली जाई जल्दी जल्दी बाँट दी, नहीं कल चुनाव है, ओटवा मिलबो ना करे। भैया, भैया नहीं है का? नहीं। भौजी यहाँ दी कि ना दी? का देता? ला जल्दी। ले भौजी, भैया ही है, तो एका दे दू। तूहे तो बर्बाद करा रहा। आज के बाद आया दिन हमरे अरे भैया। वाह, देखा कैसे भगा है मुखिया चेला। दबदबा है, अब की चुनाव जीत जाबे। हाँ, अब की जीत जाब। चला। मुखिया जी, अरे मुखिया जी, आज के हम तुका कहत रहे ना कि हम कुछ बाँटे ओटे ना जाब। देखा त हमका मार के मुँह हमार लाल पियर कइ दे यहाँ। कहाँ लाल पियर है, तो करिया है रे। करिया है? हाँ, हाँ, वह करिया करिया कइ दे यहाँ। हाँ, कहाँ गए रहे बाँटे? रंगीला भौजी मिल गई हैं उन्हें। हम सोचे कि भैया मिली हैं, लेकिन भैया रहबा नहीं भा, रंगीला भौजी रही हैं घर मा। अरे सारे, सब पता नहीं कहाँ से हमका मिल गया है। गलत जगह गलत चीज बटवत मार खाबे करबे। अब ओका भैया पीहे कि भौजी? भैया रहबे नहीं भा, हम कहे दे दी, नहीं तू कब कहे देबे नहीं भैया। चला फिर पाए तो आ तू। हाँ। चला ठीक है, तू पिया। हाँ, हम कहाँ पाए हैं? या, लाल पियर करिया उज्जर आँख, कान, नाक, गाल सब करिया कइ देहे यहाँ। तोका हम का बताई, गलत जगह गलत चीज बाँटे चला गया। अब हम ना जाब बाँटे, जा तू बाँट के आवा। गलत जगह गलत चीज बटबे तो मार तो खाबे करबे। तो के का देख रहन है? अरे भौजी हरेन का एक ठोर साड़ी देख रहन, पनीर देख रहन, और भैया हरेन का मुर्गा और बियर दे देख रहन, तो तू भौजी का मुर्गा बियर दे। हाँ, तो हमका तू एक चीज पकड़ाए रहा, तो एक चीज बाँटे चला गए हम। चला ठीक है, जौन होई के जाए दा। अब जौन होइगा ठीक है, लेकिन अब हम प्रचार करे ना जाब। का भवा रे? जौन बबलुआ है नाही, ओकरे साथ वाले जौन रहत ही, वो सब कट्टा ले ले घूमत है, अपने सब करके लाठी नहीं है थी। चुनाव चिन्ह कट्टा हमार बाटे और कट्टा ले ले उन्हन घूमत है। चल कौनो बात नहीं है, हमहू चलता ही साथे। नाही, जब तक बंदूक ना आए हम तब तक कतहूँ न जाब। अच्छा त रुक इठाई, हम बंदूक के जुगाड़ करत है। जा। अब की प्रधनिया जीतिन जाब, जात ही एक किडनी बेच के एक ठोर कटवा खरीद ले, जीतब तो दूसर लगवा लेब। ले पकड़ बंदूक। ई बंदूकिया कहाँ से लाया? चल अब प्रचार करे। चला। तोसी ओसी मतलब नहीं है, लाए ही कतहूँ से। कहाँ से लाया है? ला बंदूक हम खोसब। अरे! का किडनी बेच देहा? हाँ यार, एक किडनी बेच दीन। बंदूक का तू किडनी बेच देहा? घर में पैसो ना रहन, बंदूक ना लाई तो तू प्रचरवो ना करत्या। चला, हम रखब बंदूक। चला, अब वोटवा जीतब ना, हाँ। तो दूसर किडनी लगवा लेब। ठीक है। चल प्रचार करे। चला। चला, आगे हम रहब। अब की सब वोट अपने ही मिले के चाहिए। प्रधान तू है, तो आगे तू रह, चला। हाँ, आगे हम रहब। है, बगल है, बगल। आगे बगल है। प्रधान, हमरे बहुत तेज पियास लाग है, हमका एक बोतल पानी लेते होते। चुप रहता है यार, गांव में हमारे कुछ इज्जत ही है कि हम जाबे तोका पानी ले? हम ना जाबे पानी लावे। पियसिया बहुत जोर लाग गया है। रुक, कुछ जुगाड़ करत ही तोरे बिना। हाँ, हाँ, जुगाड़ करा। ए लौंडे, ए, हियाँ, हियाँ, हियाँ। जा एक बोतल पानी ले आओ। भाग सारे, हम ना लाउत। तोरे बाप का नौकर है का? का खा तोरे बाप का है? आज के बाद हमसे कहा जिन, अपने घर के प्रधान है, हमरे घर के ना है। हम तो गदेलवन बड़ा हरामी होइ गया। हाँ, आवा हो, जिन पिया पानी, बाद में पी लेहा। नाहीं प्रधान, बहुत तेज पियास लाग गया है। आवा चला, हियाँ नलकवे कतहूँ नहीं है, नहीं लौंडवा वहीं जात रहन पनिया लावे। अभी मजा आएगा ना भिड़ू। प्रधान, सुमित घरे आए, कहना पानी पियावा है। हाँ, हाँ, अबे सुमितवा गरिया गा, सुने नहीं तू? नलका है, नलका पियत हो, पी ल्या। हम कट्टा प्रधान सब गांव वाले से वादा करत हई, अब की हम प्रधानी खड़ा ही, हमका हमार सबसे प्यारी चीज कट्टा चुनाव चिन्ह मिला है। अब की है हमार चुनाव चिन्ह कट्टा, अब की प्रधानी जीतब तो सबका गोली मार देब। प्रधान, ऐसे जिन बोला, नहीं तो तेरा प्रधानी जीतबो ना करबे, ऐसे बोलबे तो। वोट तू देबो ना करे तू का। हम ई का बोलत रहे, अब की प्रधानी जीतब तो सबका राशन पानी फ्री मिले।